पहले ई बताओ, कहाँ के प्लानिंग करे रहे तेन्हनी, बताओ पहले। निकासन के। निकासन प्लानिंग करे यहाँ? हाँ, गिरोह से याद आई, बताओ, कै आदमी यहाँ तोहरे ग्रुप में? अरे यार भैया। चार, दो मिला कहाँ गए? ए भैया। अरे यार, ए, पहले हमार बतिया सुनबा यार। चार मनई का मतलब है? हम दू जने वीडियो बनाई तो दू जने एडिट करत हन यार। हाँ, ई मतलब। तोसे जौना सीन काट के लई जात है, उन्हन दुइनो चोरी करत है। चोरी ना यार, भैया तू। कहाँ जाता तू? आई ऑर्डर करे ना चलता ही, कितना जल्दी भुलात है यार तू। हम भुलान उलान नहीं है, हुआँ ससुरारी ना जाता, ऑर्डरे करे जाता तू, जो अन्य सर दज ले यार। पागल है का तू एकदम? का पागल है? जान ला ससुरारी न जाता ही यार, बात करता, अगर कोनो लड़की का फोटो खींचे, फोटो खींच दे, अगर ओसे हमार बियाह सेट हो जाए तो ओकरे घरे ना जा, जान ला ससुरारे भाई यार। हाँ, हाँ, बड़ा का होगा ये सपना देखे यार ससुरारी बने के। अरे तो का सब दिन रणुए मरब का यार? बताओ ता, बियाह गवन ना होए, तोरे जलन होबे करे का, तोसे लड़की फोटो खिंचौती ना खिंचावत ही तो हमसे। अरे हमका फोटो खिंचवाओ ना आया, समझे? ऐसा लड़की के जोन का होगा, 52 जने के नंबर देत फिर रहे। ए, एक बात बता देता ही, और उल्टा सीधा बोला जी, चाहे 52 जने के दे, चाहे 53 जने का, तो ओसी ओसी ना मतलब है। करे? हाँ। ये बता, तहार मेहरारू कोनो बन गई यहाँ का, जोन ऐसे बोलता है? हैं? अरे नाही, आज चलत रहे, सोचत रहे ना कि आज जौन दिखाए वही बढ़िया फोटो खींचब, ऐसे बातें बातें में फुसला के नंबर दे दिए। चलत बताई थे, ज्यादा बकबका जी नहीं है, समझे कि नहीं? हम ना बकबकाई, कतो भी ऑर्डर रहे ना, तोहरे पता ना काहे चोन्ना काटत रहा, जब देखा कलकलाइन से शुरू कर दे। का कलकलाता, इतना देर कहीं आवत है, चलता ही का होगा थी। अगर हुआँ मालिक जोन रहे, अगर कुछ बोलिस हमका ना, सब तोहरे ऊपर ठेल दे, कह देबे नहीं, वजह से भा, जोन भा सब। पागल आ का यार, ऑर्डर अपना लेते, उड़ा देते, हमका चार गारी हम सुनी थी। हाँ, तो का तोहरे वजह से देर भा, इतना सर धज के आवत, हाँ, सूट बूट पहन के, बढ़िया से दुल्हा बनिए, राजा है इनकी। आई था ये बे, का कोनो कहा है क्या है? स्टैंड मुंह में डाल के इसे खोल देब ना, समझे कि नहीं? अच्छा चला भाई, जितना काम ना करते ना, उससे ज्यादा तो मुंह चलावत है। चला जल्दी से, बोला ना अब। बतावा ल्या, दोपहर होइ गया इतना, निकासन तुम बीत गए होए, चार गारी सुने वाला काम करत है उहे। हाँ तो काम हमका देख के बरबराता, वह निहार जी अपने सहूर के कोनो दोष है ना है, तब तो कहे गाड़ी वाड़ी लाई ले, जब देखत है कतो पंचर भरा, कतो में पेट्रोल ही चुका रहत है। हाँ तो हमका तू ज्ञान न दे, समझे कि नहीं? अब हम ज्ञान देते हैं, सही बतिया कहे सबके मरचे लागत है। बहुत सही बात करता तू। अच्छा सब बात छोड़ा, अच्छा बताओ पूरी व्यवस्था टाइट ही है ना? हाँ हाँ पूरा टाइट है व्यवस्था सब। चिपा दोनों लीन है ना? हाँ चिप लेहे यही यार, तू हमका बताऊ बे? अच्छा ही बतावा, ड्रोन के बैटरी चार्ज ही है कि नहीं? हाँ हाँ चार्ज ही है बैटरी, पूरा फुल। हाँ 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 करत है, अगर हुआँ मौके पे जो ना काम ना करिस ना, ठिकाए ना बता देते ही। देखा सिग्नल रहे तो कुल उड़े, समझे कि नहीं? बैटरी एकदम फुल चार्ज है, चाहे जिस चलावा यार। चला ठीक है, नहीं हाँ दूसरे के यहाँ कहाँ हेरबे चार्ज वार्ज करे के, बतावा ता। आओ, अरे यार ओकरे साथे पावर बैंक ही रहत है ना। अच्छा लीन है का? हाँ ले, एकदम चले, रात बिरात सब उड़े का होगा थी, लाइट वाइट जलत रहत है एकदम। चला ठीक है, अगर हुआँ चलता, अगर केहू चार बात बोले सुन ले, गरमाया ना। हमका ना सिखा, तू अपना के देखा पहले, जौन हीरो सजी है। ए भगत, ए भगत। का भा? अरे यार, अपने गाँव में चोर आ गया है, वो ड्रोन वाले। अबे दिने में ये चोर तो का? अरे यार, हम भाई साहब धान निरावत रहे, सुने अपने काने, जानता है कि ना, दुई मिला बाटे नो, जात हाँ, चला जल्दी पकड़ी। चला फिर। हाँ। ज्यादा ना बोल। अरे हे, रुक ते नंदू। अरे यार भैया, अरे आवत है हम सब भाई, तनिक लेट का हो गया यार, तू सब ऐसा पकड़ा था, कहे नहीं खिया चला क्या है? नहीं बे, ना वहे। अरे कौन ऑर्डर है? साले तो ना ड्रोन चोर है यार। पागल है का यार भैया, हम सब चोर वोर ना वही यार। हाँ। गाँव घूम घूम पैदल लोकेशन देखत है। ना भैया, हम ई सब चोर ना, ऑर्डर करे जात है। ऑर्डर करे जाता। हम जाना सुने ना आए, जब हुआँ बतलात रहा, रात में बराबर काम करे, लाइट दिखाए। अरे भैया, वहाँ ड्रोन सेंसर लगा है ना, तो रतिया में देखात है का, जौन उड़ाई का कहती लाइट वाइट के ना। हाँ। हाँ, तो लोकेशन अच्छा लागत है। इन्हन कहले लाइट लग बताई सारे। अरे यार भैया, सुना यार भैया, हम सब ऑर्डर में जाते भैया, देर होइ जाए यार। ऐसा ना भैया। ऐसा ना यार, चल पहले, चल, चल, चल। अरे यार भैया, तू सब कोनो बात मानत ना है ना यार, हमका सबका ले आके बांध दे यार भाई, जाए दे, हमार सबके ऑर्डर है यार, चार गारी सुने के पाऊ बबाई ले। ऑर्डर है, इधर आ। ऑर्डर है। हाँ? पहले ई बताओ, कहाँ के प्लानिंग करे रहे तेन्हनी, बताओ पहले। निकासन के। निकासन के प्लानिंग करे रहे तू? अरे यार भैया, हमार सबके काहे मतलब आज ऑर्डर रहा निकसने के भाई। हम कहत ही साले नइके का करे, एका ले ले तू से टहरत है राती राती। राती में हम सब ना टहरित भाई, यहाँ जो ना दिन में जो ना मुँह तक फुर्सत ना रहा, तू राती में कहत हा। सही कहा भाई, दिन में गाँव, हाँ? दिन में गाँव का घूम के लोकेशन मतलब जगह देखत, रात बाद दिन में छुट्टी ना रहत। भैया, जहाँ ऑर्डरवा है, चला हुआँ मिलवाए दी, हम कहत ही, विश्वास न होय तो। अरे तोरे हम जहाँ ऑर्डर आए हुआँ जाबे, सारे झूठ बोलता तनन, हमका से एक यहाँ बहला फुसला के लिया चला जा, तो से एक पूरा गिरोह है हो। ना भैया, हम ई गाँव में लिया चलब यार, तई दूरी पे आए। हाँ, गिरोह से याद आई, बताओ कै आदमी यहाँ तोरे ग्रुप में? अरे यार भैया। चार, दो मिला कहाँ गए? ए भैया। अरे यार, ए, पहले हमार बतिया सुनबा यार। चार मनई का मतलब है, हम दू जने वीडियो बनाई तो दू जने एडिट करत हन यार। हाँ, ई मतलब। तो से जौना सीन काट के लई जात है, उन्हन दुइनो चोरी करत है। चोरी ना यार, हाँ? भैया तू सब यार मानत ना है ना यार। तोका ना विश्वास हो भैया का हमरे ई फोनवा निकाला, हम जौन आटे तुरंत बात कर। फोनवा ले है, हाँ, हैं? फोनवा से ट्रैक होत पता लागत है देख के ना। ट्रैक ना भैया, लकवा खोला, जहाँ ऑर्डरवा है बतावत ही हम, फोन करा। साले लॉक तो है, कैसे हम खोल दे? हाँ भैया, या तो हथवा खोला मैं सबके। अच्छा चल बताओ, हम ऐसे खोल देते हैं। हाँ, दाबा ई है। हाँ। ई दाबा। हाँ। हाँ, ई दाबा। अरे, ई दाबी त कहाँ खुला बे? हैं? अरे यार भैया, मैं का मतलब 75-25 दाबा। ये तो इस तरह बतावा। जौन सबसे ऊपर नंबर है 94 वाले, फोन लगावा। हम तो कहते हैं दो चार जने को और बुला ली का? ले। हेलो भैया, अरे यार भैया, हम सब आवत ही। उ कहत है भैया, तनिक एकदम बताइ देते भाई, तोहरेन किहाँ निकसनवा का ऑर्डरवा है। बता दे, पकड़ के चापत आई हैं बांध खंभे में। का? साले झूठ, झूठ। झूठ ना यार भैया, रुक जाबे यार। उ नंबरवा रॉन्ग नंबर लाग गया यार घरे। रॉन्ग नंबर लाग गया? हाँ यार। नहीं कि तू अपने गिरोह के लगे लगाए रख। हम तो कहत रहे, चली कोनो भूसौला में बंद कर दी का, पड़ा रहा। भूसौला में ना यार, सब बंद कर देबे, ऊपर से बांध के मारत आ यार, कोनो बात मानते नहीं ना तू सब। एक काम न करा जाए, पुलिस बुलाए दीन जाए। ए भैया। पुलिस उलिस ना बुलावा भाई, काहे ना मानता, ना विश्वास हो तू सब चला, तोका सबका 16 जलेबी खियाओ और संझक पनीर खस्ता। 16 जलेबी? छोला जलेबी यार। साले, मतलब हमका तो उल्लू बनावे बैठा है, हैं? ना भैया। मतलब हम इतना मुरम पैदा ना यही, जितना तुसे जानत हा, समझत हा कि ना? हमरे गाँव सबसे होशियार लौंडे ये है। और सच सच बताई दे है, और नाहीं तो भाई साहब पूरा गाँव इकट्ठा हो जाए, कहीं मारी जाए तोहका। अरे यार भैया, सही सही बतावत ही बे। शुरुआत से अंत तक भैया सच्चे बोलत है भैया, विश्वास माना यार। तू एक काम करा यार। बोला। तू जा, जौन आटत बताई, तू जा, अब पूरे गाँव के इकट्ठा कइके आवा। अरे काहे ना मानते यार भैया, गाँव वाले राछत आ तोरे भाई जैसे जो ना। हमका लावा। नहीं, ले जाते हैं। नहीं ले ना रह, रख दे, तू जा, पहले बुला के लेके आओ, बताई। अरे ले जाते हैं, काम दे, बेच लेबे। बेच ना यार भैया, हमार 2.5 लाख के कैमरा बात है। 2.5 लाख? मतलब तब एचडी क्वालिटी तुसे देखात हो बे भाई। अरे साहब। तबे रतिये में देखाए ना। ओने अतरे कुल देख लेते हैं। कुल नहीं यार, बता, बता यार भैया, सब बुलाओ, जा, जा, जल्दी जा। बियाहे गौने कटल गई थी। ये लिया क्या, कोई भेजे कोई? अरे यार, पूरे गौना मालिक ही भेजत बताई। देखा तो दी उनका पकड़े यही। चलो ठीक। जा। ए भाई, उनका रोक लेता कैसे न कैसे। डंडा कई डाल है यहाँ तो। सनाइन कइ दे इनका तड़ार तड़ार मार। बहुत देर कइ दे। अबे ताई पहिले का होता है ना, तो यहाँ से निकल के होता है, मुसीबत में ना पड़ता है, समझे? अच्छा। कौन मुसीबत में पड़ी, बता, बता। तब तो सज धज के निकल गए, वो दुल्हा बनी है। पहिले निकले के प्लान रहन तोहार से कहे, हाँ? ए भैया। ई मतलब रुका। छोड़ दे बाबू साहेब। भैया, रुका रहा बस। पैसा हमारा सब कट गया भैया, वहाँ ऑर्डर निकल जाता है भैया, देंगे ना भैया। अब बोले ना, शांत से खड़ा रहा, बता। ये जान ले भैया, मेहरारू चौकी पर से उठ जाए निकस लेके। अब भाई चौकी और चौका सब ही होइ गए, तोहरे पिछवाड़े की चौकी आज बन गई। अरे देखा, चलिए चल रहे हम बाली। का काका? का हाल है बेटा? अरे ठीक है। कहत है? का? का रे, तुन्हन काल कौनो ड्रोन वाले पकड़ के मारे रहे का? हाँ, मारे रहा, मरे गोदाहन के लाल कई दिन है। अच्छा, ई बतावा। हाँ। कहाँ रहा जौन तोहार पता नाहीं लाग? हम गए रहे यार बहनियौरे। अच्छा, जब बतावा, सब दिन तू जौन आटे बुए के रखउबे, त कहाँ हियाँ चोर रखाए पउबे? ससुर को नाती सही बात क्या बता देता है? का सही से बात करत ही? अब पूरे गाँव में होइ गया है, तू पूछत है भाई हमसे। अरे, तो जब रहन जानत हो, तोरे बुआ की जानत हो, नेवता जाई ने का? अच्छा, के जाए? नेवता रहन, चला ठीक है, बुआ बैठकी रही का? भाई, फिर मारत तो कभी बता देता ही। अच्छा, चला छोड़ा बतिया, तो उन्हन का मारे पीटे बहुत, लेकिन सारन बतावत ना रहने कहाँ प्लानिंग करत है। अरे ससुर के नाती, यह चीजिया हुआ अफवाह उड़ा रहा है, पकड़ के बांधे रहने खोरे के मारे नोरे ने। अच्छा। ये अफवाह है अट्टे। अफवाह है अट्टे? और का? बेचारन का तो ऑर्डर में कैमरा लग जाता है, चला तो उसमें पकड़ को बांध के मार बे। अच्छा, उहउ कहत रहन भैया निकसने का ऑर्डर आम का जाए देना, हमारे ऑर्डर वही छूट जाए। तो और का, वहीं चले, वहीं लगन ना चलती है, निकसने उकसन तो चले। समझ ना पाए, छोड़े फिर अंत में। उ जानता है बेटवा, का वा जौन ड्रोनवा उड़त रहती है की? का? जौन बाढ़ ओढ़ आए बा कुल अपने जानत हुआ जहाँ। अच्छा, वह देखा तो ये कहाँ पानी चढ़त है, कहाँ ना आए। हाँ। अच्छा, ई बताओ काका, बुआ के यहाँ पनिया चढ़ा है कि ना? ससुर के नाती तो चार बार होती है। आवा, मैं तू साले। एक तो उन्हन का पकड़ के मारबा भाई, ऊपर से मजा लेता है हमारे बुढ़ाई दे। दिखाई पड़ा तो का हम गोड़ हाथ तोड़ दो।